फिल्टर उल्टर ना लगा निरहू। किधर पे? इंस्टाग्राम पे? हाँ। हाँ, यूट्यूब पे? यूट्यूब पे। एमन वीडियो बना होते ना, फिर कमेंट उतारो। नहीं, ऑप्शन रहा, बंद कर दिया। भैया रे नमस्कार, आप सभी का स्वागत है बहुत महीने बाद यूट्यूब के, हाँ, कहाँ जात रहे? यूट्यूब वाले लाइव में, मतलब यूट्यूब पे लाइव है ही। फिल्टर यही कहने देखो। हाँ यार, लगा दी यार। कैसे नीचे जाए अभी? शेयर वेयर कैसे कहते हैं? ये सब कैसे नीचे हो जाए यार? भैया रे नमस्कार, पहले लाइक ठोकत जा, बहुत एकदम खचा खच एकदम जा, यही जान लग का बताई आप सब। वही क्या है? लगाओ, फिल्टर लगाओ इसके। नमस्कार, ये मोबाइल है, ये मोबाइल है। अरे, फिल्टर लगाओ हो। एक ही निरहू हैं, कैमरामैन हैं मामा। यहाँ में। और वे काका हैं, काका कहाँ हो? सो रहे हैं, वहाँ पे। मोटू हैं, काका हैं, पूरी, ओ हो हो। भैया, ये जान लग पूरी टीम आए साथ में, पूरी टीम ना आया, केवल लौडा लौडा हैं, लेडीज जाने को। बारिश होता है। ये बारिश होता है, जान ला शूटिंग रही है, बारिश की वजह से शूटिंग रुक गई। हमसे कहे यार, जब लाइट वाइट बा, का बोले थे? हाई जरज के। आकाश शर्मा, हेलो सर, का हो आकाश, का हाल बा? कृष्णा, क्या हाल है? मस्त, हाँ, सब बढ़िया बा हो। एकदम भाई मस्त है। आर्यन राहुल। आर्यन राहुल निषाद, हाय, हाय भैया, कैसे आहो? उम्मीद करते बहुत अच्छा होबा। आकाश शर्मा, हेलो सर, अरे भैया, कैसे आहा सर, सर, सर? RDX Atul Pratapgarhi. भैया नमस्कार सर। कहाँ बाटा? एकदम घरे भैया। किन विकास, विकास कौन जी का लिखा है? शिवालय YT, हाय, हाय भैया, कैसे हो? आकाश शर्मा, ठीक हैं। शिवालय YT, हाय, शिवालय भैया, बोला कैसे हा? ओ हो, काकू आई हैं, काका ही बगलियो रहे हैं, कमेंट करते हैं। काका नमस्कार। आर्यन राहुल निषाद, और भाई कैसे हो? एकदम मस्त है भैया, आप कैसे हैं? गणेश वर्मा, ये लाइक दीन है, लाइक दीन है भैया, लाइक कर दे जल्दी जल्दी। अतुल प्रतापगढ़ी, का हो अतुल? आज जबले लाइट, ओ, जबले पानी न बंद हो, तबले लाइव रहा, साढ़े 5 घंटा रहा आज। शिवालय YT, काकू को बोलने को बोलो, काका हे, तो बोले कहते हैं। हेलो भाई, AS। RDX बोलते हैं भैया, RDX Atul Pratapgarhi का पहचाना ना हो भाई, भैया RDX। नहीं पहचानते भैया RDX। Atul नमो सुने ही कहो, हुआ आमपुर वाले, वो, अरे छाते वाले तो ना हुआ। RDX में। राइडर कमल 99, भाई कहाँ घर है आप? भैया घर पट्टी है। फिल्टर साला नहीं मिल रहा है। फिल्टर नहीं मिल रहा। का हो यादव, का हो? होगा जो घर, ये संगठन। नहीं, यादव जी हैं यार। यादव जी। दोपहरा, दोपहरा का star comedy show, star comedy show, क्या हाल है ब्रो? एकदम मस्त है भैया। अभिषेक भैया कैसे है? राइडर 99, पट्टी से कहाँ? पट्टी भैया, आमापुर बाजार से। भैया, love you bro from Saudi. केन भैया, यार, सऊदी से बोलते हैं भाई साहब। लव you to भाई, लव you. Saudi से देखा था भैया, नन्हे खान। नन्हे खान भैया, बहुत बहुत धन्यवाद आपको हमारी पूरी टीम की तरफ से। आप सऊदी से हमें लाइव देख रहे हैं। युवराज। भैया, भैया, पानी बरसाता है वो सऊदी वाले। आर्यन राहुल निषाद, बदलापुर जानते हो भाई? बदलापुर, हाँ भाई, बदलापुर जानी था, मिलने आएंगे सूरज भाई। विकास कनौजिया जी, बिल्कुल भैया, आवा चाहे जब आओ भाई। यशराज, मिलेगा, मिलेगा नंबर का, नंबर भैया लाइव में नहीं मिल पाएगा, इंस्टा पे आइए, इंस्टा बातचीत हो जाएगी। आवा प्रभात पटेल पे आवा, नंबर देब भाई। राइडर कमल 99, thanks भाई, एक भैया वेलकम। और राम फकीर, ना, ओ राम फकीर नौटंकी। नहीं, सही। बड़े भैया कैसे हो? एकदम मस्त हैं भैया। ये मतलब राम फकीर नौटंकी जो चैनल आपका ओरिजिनल है कि फेक बनाए हैं? कोई भैया वैया बना लिए? हे निरहू, सर्च करा होता। देखा, ये देखा। राम फकीरी नौटंकी, बड़े भैया, भैया एकदम मस्त है। आप कैसे यार? राम फकीरी नौटंकी वाले भैया चैनल से। आपकी, अगर आप मतलब रियल हैं, रियल आईडी से हैं, तो आपकी नौटंकी हम देखे हैं और बड़ी अच्छी लगती है, बहुत मज़ा आता है। नौटंकी वौटंकी जान ला बहुत देखी तो बहुत मज़ा आवा था। यस सनी, हेलो भाई, कैसे हो? एकदम मस्त है भैया, आप कैसे हैं? आप विकास कनौजिया, लव you भाई, लव you to bro, कैसे हो आप? शिवालय भाई टी, काकू को बोलने को बोलो। ए काका, बोला यार। बोलो हो काको। यादव बरसात का बा, हाँ? सूरज भाई, हम दीपक पटेल, मधुपुर, उदय दीवाना के भाई बोल रहे हैं। और भैया, भैया कैसे आ? भैया हाथ जोड़ के नमस्ते। राम राम भैया रे। काका आइए नो, आकाश उपाध्याय, तीन चार हाथ जोड़े हैं। शिवालय काकू बोलने को बोलो, और हेलो। बताओ भैया रे, कैसे याद गया? खाना पीना बहुत अमित सोनी, का हो मंगरौरा कब आउबा? अरे मंगरौरा बे करे यार, शूटिंग वूटिंग करे अबे गए। शूटिंग का होते भाई साहब मंगरौरा से? जवन शूटिंग करे गए रे भाई, बे शूट होई ना पाए बा पूरा। आज आज रात की वही शूटिंग रही भैया। अरे बारिश बहुत ज्यादा होता है, खातिर हमसे आए थे, लेकिन बारिश होता है, हमसे कहे कम से कम भैया अरे मिल रही लाइव में, दिल खुश हो जाए सबके। कमेंट करत जा भैया, जितना जने जुड़ा जा, सबसे पहले लाइक ठोक देत जा, लाइक ठोक के रात जाओ कम से कम। मेरा नाम राजू गुप्ता है भैया, राम फकीरे, ये राजू गुप्ता है भैया। ओहो, अच्छा, हाँ, राम फकीरे के नौटंकी में रहा था। भैया रे, लाइक करत साथ पहले इनका हम हटाई दी। और ये रात नो, राजू गुप्ता, राजू राशन का। जाते न वो बेचे रे, चाय बेचे। अच्छा। विनोद वर्मा, उमरडिया गांव में कब कर रहे हो? उमरडिया में यार, हमारे मामा घर ही आई यार, का बताई। अमित सोनी, रिलीज कब करबा शूटिंग? भैया रिलीज अबे यार जान ला सीन ही होए यार, का बताए, रिलीज कम से कम 2 दिन बाद रिलीज होए। और जान ला बहुत तगड़ी वीडियो आए, अब की जो ना बताए भैया, 3-4 दिन सबसे लगातार मेहनत करते, दिन रात एक कइ दिन ही। उम्मीद है कि आप सब जब देखबा ना, मजा आए पक्का। मतलब कुल मिला के एक पुराने जमाने की कहानी है, मनगढ़ंत कहानी नहीं है, पुराने जमाने की कहानी है, शायद आप लोग उसको सुने भी होंगे। बाकी उसी कहानी को हम लोग अपने हिसाब से दर्शाने की कोशिश किए हैं। उम्मीद करेंगे कि बहुत अच्छा लगेगा आप लोगों को। अमन कॉमेडी 1234, मैं भी आपकी बहुत बड़ी फैन हूँ। बिट्टी हो, बहुत बहुत धन्यवाद। बिट्टी, अमन बिट्टी, बहुत बहुत धन्यवाद। आपको मेरी, हाँ, क्या बोल गए? आपको मेरी हवा लगी कि नहीं? कभी। कभी। नहीं, अभी तो नहीं लगी हवा। नन्हे खान, हाँ, नन्हे खान, बिग फैन निरहू भाई। ए, निरहू यार, अरे तोसी भैया, ये भैया सऊदी से बोल रहे हैं, नन्हे खान। भैया, नमस्कार। निरहू फैन, हाँ यार, पहले सोचे भैया, हाँ, सऊदी, सऊदी से हैं। सऊदी वाला पैसा पठाई देता है। भैया यार, आप घर कहाँ है सऊदी वाले? आकाश उपाध्याय और सर जी फिल्म, ससुर नहीं कहीं बाटन लगे। ये बात नहीं है भाई, बैठे हुए पकड़ लिए। गाधा। और भाई कैसे हो? MSSBM, अरे भाई कोचिंग सेंटर, भैया कहाँ का है कोचिंग भैया? और भाई कैसे हो? एकदम मस्त है भैया कोचिंग वाले। भैया कहाँ चला कोचिंग भैया? अंकित कुमार, कहाँ से हो भाई? भैया हम लोग हैं पट्टी प्रतापगढ़। अमित सोनी, सतीश आहा कि ना? नहीं, सतीश ना आया भैया, सतीश है ना आया। अमन कॉमेडी 12। कभी किसी को नहीं किया आपने वहाँ लेने की? कभी किसी को नहीं लिए आपने हवा? कभी कोशिश नहीं लिया। ना यार भैया, का कहा जाता, कुछ समझ नहीं पाते भैया। समझ नहीं पाते हैं नन्हे। सूरज भाई, मधुपुर बाजार स्टूडियो में कब आ रहे हो? नन्हे खान रायबरेली से भैया। देखा यार। अरे यार, हम देखा यार। ये अपने के में देखा। देखा अपने के में। ये देखा अपने के में। प्रदीप कुमार, कैसे हो भाई? एकदम मस्त है भैया, आप कैसे हैं? एसके ऑफिशियल, हमार नाम लो। अरे एसके ऑफिशियल भैया, बिल्कुल यार, थोड़ा अगर मिस्टेक हो जाए, भूल हो जाए, ओकरे खातिर क्षमा चाहते हैं, बाकी नाम के सबका नाम लेब यार भैया यार। स्टार कॉमेडी शो, का हाल बा भाई? एकदम मस्त है भैया, आप कैसे हैं? कोचिंग सेंटर डिलीट हो, देखाव देखाव लिखे रहा है भाई, कोनो बात नहीं। अजय कुमार AKS, हाय हाय भैया, कैसे हैं? कुमार भाई, राम राम। दिनेश शर्मा चोटी वाले, काका जी क्या हाल है? वो काका बोला, का हाल है? भैया एकदम मस्त ही, आप सब देश है, एकदम मस्त। अमित सोनी शूटिंग में देखा, देखा यार, वीडियो अच्छा लागत हो, ऐसे वाला इमोजी भेजा, एक ऐसे वाला। सतीश कैमरे के पीछे है। सतीश कैमरे के पीछे नहीं भाई, सतीश यहाँ नहीं है, सतीश अपने घर पे हैं। आर्यन, राहुल निषाद और भाई खाना अभी नहीं, खाना नहीं हुआ भैया, आपको हुआ कि नहीं? DPS video group UP 62, सूरज भाई हमारा भी चैनल कैसे बढ़ाए बताओ भैया। लगातार काम करा, जम के काम करा, कंटिन्यूटी बनाए रहा चैनल पे, लगातार वीडियो डालत रहा। हमारा कहना भी है भैया, अवधी में मेहनत करा। लगातार काम करा। लगातार काम करो भैया, सक्सेस जरूर होबा, चैनल आगे जरूर जाए। अगर रुक रुक काम करबा थोड़ा मतलब मुश्किल आए, तब लगातार काम करत रहा बस, और कुछ नहीं भैया। जैसे भैया 5-6 दिन हो गया वीडियो नहीं पड़ा है, वीडियो खातिर यही बस यही खातिर नहीं पड़ा है कि समझ ला अब की जौन वीडियो आवत है, थोड़ा हट का आवत है, एकदम खतरनाक वीडियो आवत है। कोचिंग वाले भाई सिवान में आए हुए हैं। अबे यार, घरे में आए हुए हैं भाई साहब, दिखाना ना है प्रयागराज। दिनेश शर्मा, डीएस भाई, आप लोग का इंस्टाग्राम पर वीडियो बहुत मस्त लगता है काका जी के साथ। एक नंबर भाई, मजा आई। ऐसे भाई, मजा, एक नंबर, मजा आई। ऐसे कमेंट करा। भैया, बहुत बहुत धन्यवाद। आप इंस्टाग्राम देखते हैं भैया, इंस्टाग्राम वीडियो देखा, बहुत खतरनाक खतरनाक वीडियो आए। थोड़ा बिजी होइ गए, 4-5 दिन से शूटिंग होता है ना, इही वजह से तबे थोड़ा वीडियो ना, लेकिन आज रात की वीडियो बने भैया, वीडियो बहुत खतरनाक आए। आज रोक हमसे रात भी। रात भी रोक। ये हार्दिक पटेल, भाभी जी कैसी हैं भाई? काका बतावा। भैया, अरे एकदम मस्त है बिट्टी, अरे एकदम मस्त है। और कैसे कैसे इंस्टाग्राम पे आप सब कौने लुक के वीडियो अच्छा लागत, कमेंट करके बताओ चाहे खाली। हम तो जानते ही रोइन वाला अच्छा लागत भाई। काहे कि रोवे वाला 7 मिलियन पहुँचे वाला भाई, चनवा तरैया है, शायद आप सब सुने होबा, देखे होबा। उ मड़ैया। हाँ, उ मड़ैया गजारिया, यही सब, यही सब। अजय कुमार, आज बिग फैन भैया, बहुत बहुत धन्यवाद अजय कुमार भैया। आकाश उपाध्याय, कैमरामैन, बगली बैठ गई लखत है। अमित सोनी, शादी कब है तुम्हारी? शादी में वीडियो मैं बनाऊंगा भैया। बिल्कुल, बिल्कुल, वीडियो बनाया। शादी होए, बताओ भैया। काका की शादी 2026 में होए भैया। हम 2026 भैया, अरे शादी करा सबके। हार्दिक पटेल, बहुत अच्छा लगता है भाई, बहुत बहुत धन्यवाद भैया। पांच गाड़ी तो अपनी तरफ से बुक करवा रहा था। अमन कॉमेडी 1234, भैया खतरनाक खतरनाक वीडियो कब बने? भैया खतरनाक खतरनाक वीडियो अब वहीं रतिया तुरंत ही बने। अब बस लाइव ये खत्म होए पर तुरंत ही बात। कन्हैया पटेल, सूरज भाई कैसे? एकदम मस्त भैया। दिनेश कुमार, आपका वीडियो मस्त लगता है भाई। भाई बहुत बहुत धन्यवाद। सर जी, पानी खत्म हो गया। राम फकीर नौटंकी, सूरज भाई भूल गए क्या जो, अरे भैया जानते ही यार, राजू, हाँ राजू भैया जानते ही, जानते ही। कुलदीप पटेल, हेलो, हेलो भैया, कैसे आ? एकदम मस्त होबा, उम्मीद करता ही। अंशिका पटेल, सूरज पटेल, आप कब लिखे हैं? आपका आप गाँव, आपका गाँव, अच्छा, अंशिका पटेल, बिट्टी हमार गाँव जान ला आमापुर है, पट्टी है, ओकरे बाद आमापुर परे हुए। दिनेश शर्मा, डीएस भाई साहब, सूरज और आप लोग अब वह कलयुग रामायण नहीं बनाते जैसा। नहीं। अरे भैया, धर्म के ऊपर नहीं बनाना चाहिए भैया। नहीं भैया, जो गलती हो गई, एक बार गलती कही, उसको दोबारा नहीं दोहराना चाहते हैं, जो हुआ उसको भूल जाइए आप लोग। अमन कॉमेडी 1234, यार राजा जौन जौन मुँह भेजे। खिसिया जिन भैया, अमन कॉमेडी खिसिया जिन। थोड़ा ध्यान दे यार। भैया। थोड़ा ध्यान दे, कौन लिखे? थोड़ा ध्यान दो यार। प्रशांत कुमार। प्रशांत कुमार भैया, बतावा कैसन ध्यान दे भैया यार, जितना हो सके उतना जरूर करा जाए। देवदीन निशा, सुपर भैया, thank you भैया। सुशील पाल, जय हिंद भाई, जय हिंद भाई, कैसे हो भैया? कुलदीप पटेल, और सर कैसे हो? एकदम मस्त है भैया। अजय कुमार, एकेएस, अबकी वैसा मस्त। हाँ, अबकी का लिखे मामा? हाँ? अबकी वैसे मस्त। हाँ, हाँ, अबकी मस्त, मस्त है। सब भैया मस्त है, हमहू मस्त है, तू मस्त, सब मस्त ही है ना, सब बढ़िया है। एएस सनी, 1232, हेलो भाई, आपको ए मोटू, तोरे केला भेजे ना। आपको जानते हैं, आप अंतपुर में आए थे। हाँ भाई, आए रहे, आए। हाँ भैया, आए रहे। आए रहे अंतपुर में। हाँ। हमारे दोस्त हैं किशन, उन्हें की आए रहे हैं। अमन कॉमेडी में मेरा कमेंट नहीं दिखता क्या आपको? दिख रहा है, दिख रहा है, वो गुस्सा वाला दिखात रहा, ओकरे बाद ये तुरंत दिखाना है। प्रशांत कुमार, इतनी देर से बोल रहे हैं भैया, भैया अगर माफी चाहता यार, भुलाई हो तब ओकरे खातिर बतावा, आप का कहा था प्रशांत कुमार भैया? हमें सोनी केला, दो, पाँच केला भेजे है यार। दो, चार, पाँच नहीं भाई, पाँच नहीं। पाँच नहीं, एक एक और पे था। इतना कमेंट आवत है, नीन से लिखे है, बड़वा बड़वा लिखे रच के। कुलदीप पटेल, I love you sir जी। भैया लव you to. कैसे आप भैया? उम्मीद करते हैं बहुत अच्छा होगा। अंशुल वर्मा, सूरज भाई आप के भैया बहुत बहुत धन्यवाद। सुशील पाल, हेलो हेलो भैया, हाथ मिलाओ। ए सर, के सर? कैसे मिले आई? सुशील भाई, सुशील, सुशील। हाँ, मोबाइल ना फोड़ा। हाँ, मिला दे। अजय कुमार, आज का आपका आवाज मस्त। भैया, भैया, बहुत बहुत धन्यवाद। कम से कम आपका अच्छा लगा हमारा आवाज। और ढेर जने कहा दिन कहीं चिल्ला के बोला था तू। आपका आवाज मस्त है भैया, बहुत बहुत धन्यवाद। दिनेश शर्मा, भैया जी, सूरज भैया, आप और होते है ना प्रधान, प्रधान अरहर वाला कमेंट। हाँ भैया, इंस्टाग्राम पे वायरल है। आप सबको प्यार बहुत ज़्यादा मिला, बस ऐसे लगातार मिलता रहे। अंशिका पटेल, हमारा गांव भरी, भरी बाजार में है। हमारे गाँव भारी है। वारी काली भारी। वनडे एग्जाम, दयाराम वर्मा भैया नमस्कार, कैसे है दयाराम वर्मा? हुआँ वाले, लखीपुर वाले हैं? हाँ, लखीपुर वाले हैं। अखिलेश यादव, काका यार तोहार चोटी जान मारत बा। काका तोहार चोटी जान मारत बा, देखात भले नाहीं यार। ए, ये नहीं यार, का बताई, घेरे हैं, का बताई? दिखा, चोटी दिखावा यार। चुप रहा यार, ये फेमस है। अरे माई। ये शंकर भगवान जटा है वो। प्रशांत कुमार, एक बार मिलना चाहते हैं भैया आपसे। बिल्कुल भैया, मिल सकता है, बिल्कुल। चाहे जब दिन रात, चाहे जब। कुलदीप पटेल, गुड नाइट सर। गुड नाइट भैया, कैसे? बड़ा जल्दी भैया। अंशुल वर्मा, सूरज भाई आपसे मिलना चाहते हैं भैया। बिल्कुल, बिल्कुल मिलना। खाए पी मर्दे तब सोवा। भाई साहब, हम बस्ती के रहने वाले हैं, जैसे आपसे मिलना हो तो कहाँ पर मिल सकते हैं? आपके गाँव? आओ भैया, प्रतापगढ़ आइए आप, प्रतापगढ़। भैया, आप प्रतापगढ़ आइए, प्रतापगढ़ आने के बाद पहले आप इंस्टाग्राम संपर्क करिए, जब आने लगेंगे प्रतापगढ़ आएंगे, प्रतापगढ़ से पट्टी आना है, पट्टी के बाद हम बता देंगे, नहीं तो आ जाएंगे। प्रतापगढ़ तक आओ भैया, ओकरे बाद हम रास्ता बता देंगे। कपड़ा पहन। राहुल कुमार पटेल, क्या हाल चाल है भांजे? एकदम मस्त है। मामा के हैं मामा जी, भांजे बोलता, मामा जी हो बाबा, मामा जी नमस्कार, कैसे हैं? ये कहाँ वाले हैं मामा ये? हुआँ वाले तो नहीं, मकर वाले? कहाँ के रहन, कंजा के रहन राहुल? एक लोग जो वहाँ, हाँ, हाँ, बेलधी के पास में। वो ईटा रखे, वो ना। हार्दिक पटेल, हाँ। ये बात गलत है यार, ये। जान। ये आप का 20 रुपये का हुआ है? अरे, बरसात है। आज ये का भाई ये? 19 रुपये दिन। भैया बहुत बहुत धन्यवाद, 20 रुपये की समोसा खाओ सवेरे जाइए। फर्स्ट टाइम, आप लोग कहाँ से हैं? एक नंबर भाई, एक नंबर। गिफ्ट भेजा। एक नंबर भाई, एक नंबर। भैया, आप सभी का प्यार, आप सभी का दुलार ऐसे मिलता रहे लगातार, बस और कुछ नहीं। कुछ भी कह सकित। आपके लिए छोटी वाले काका, छोटी वाले काका के। सूरज भाई रैपर, इंस्टाग्राम आईडी क्या है? भैया, हमार इंस्टाग्राम आईडी सूरज पटेल प्रतापगढ़िया के नाम से सर्च कर लिए, चनवा तरैये वाला वायरल भरा, वही बा। तुरंत ही आए पट्ट सुन। अंशिका पटेल, आमापुर से किधर आपका गांव? आमापुर आ जाओ बेटी, चाहे जैसे पूछ लो, जौन वीडियो ना बनवत हैं, उन्हन के घर जाए क्या, ऐसे ऐसे बताइए, ऐसे ऐसे जा, ऐसे घूमो, ऐसे बाएं दाएं, स्कूल फिस्कूल बताए देंगे दुनिया भर। वैसे भी दिन भर मिट्टी हमसे आमापुर में चार पाँच दाई जाते रही थी। अमन कॉमेडी 1234, भैया जा खाना खाइ ल्या, बुखार नहीं तो का लिखे हैं? नहीं तो भूख नहीं लागी। अबे भूख नाहीं लगे, अबे शूटिंग होए। अजय कुमार एएस का है, उमेश पाल, सूरज भाई लगे रहो, आपका सपोर्ट है भैया, बहुत बहुत धन्यवाद। बस ऐसे ही सपोर्ट, आप सबका प्यार दुलार ऐसे ही मिलता रहे। अंगद भाई 8884 5000 दिल। सौम्या कश्यप, हेलो, हेलो जी, कैसी हैं आप? आपका कमेंट वीडियो पे आता है, बहुत बहुत धन्यवाद आपको। हार्दिक पटेल भाई, हम भी प्रतापगढ़ के हैं भैया, बहुत बहुत धन्यवाद, आप हमारे बगल के हैं। नन्हे खान भाई, आपकी छोटे बच्चे जैसे एक्टिंग। अच्छा भैया, भैया बहुत बहुत धन्यवाद। छोटे बच्चे जैसी भैया, थोड़ा ये चीज ये काका पहाड़ में सब। चेहरा काला फिल्टर। नन्हे खान भैया, आप सब, आपको बहुत बहुत धन्यवाद। कितना करियो, इसे दिखा दे यार पहले। वनडे एग्जाम, सूरज भाई, जो उस दिन हम आपके व्हाट्सएप पर भेजे थे, क्या उस पर ध्यान दिए थे कि नहीं? हाँ भैया, ध्यान दे रहे। प्रशांत कुमार, आओ भाई, आलू की पूड़ी खाइ ले। भैया, बहुत बहुत धन्यवाद। अब खाइ ले, समझ लो। टमाटर चटनी, टमाटर चटनी बहुत महंगा नहीं रे, टमाटर चटनी जिन खाए। भैया चौहान, हाय ब्रो, अब एकदम मस्त है भैया, आप कैसे हैं? उम्मीद करते हैं बहुत अच्छे होंगे। संदीप कुमार प्रजापति, हाय हाय भैया, कैसे? BCE comedy, 100% चार दिल। 100% दो बार चार दिल, हाँ, नहीं, दो बार 100% चार दिल। भाई, हम आपका बहुत पुराना सब्सक्राइबर हूँ। हाँ अंगद भैया, आप बहुत पुराने सब्सक्राइबर हैं, आप लगभग हर लाइव में आते हैं। आपको दिल से thank you है पूरी टीम की तरफ से, प्रणाम है, नमस्कार है। आपका प्यार ऐसे ही आशीर्वाद मिलता रहे। इन्वर्टर लगवा लेने, इन्वर्टर लगवा लेने, दिक्कत ना है, ये पूरी रात बतिए बाद हम। जबले पानी नहीं बंद होए सारे, पानी बरसत आई, चार समोसा मिल जाएगा। हाँ, 20 रुपये में चार समोसा मिल जाए। नहीं यार, 4 रुपये में लगा के परे, 19.98 रुपये पहुँची आएंगे। 2 पैसे काट लेन यार, का करबा, जाए दे, गरीब आदमी जी, बड़ा होई दे। यूट्यूब वाले, यूट्यूब वाले। लाए हैं भाई, अच्छा टमाटर भी लाए भैया। अरे भैया, तब तो खा पक्का है भैया। उमेश पाल, ये दिल में, दिल में, दिल में, प्लस, प्लस, प्लस। टाइम पास 101 लाख 13 क्यू व्यू 7 डे। अरे री, हेलो भाई लोग। भैया टाइम पास, बहुत बहुत धन्यवाद। हंसिका पटेल, हम मिलना चाहते हैं भैया। अगर आप मिलना चाहते हैं तो पहले आप इंस्टाग्राम पर आइए, इंस्टाग्राम पे आईडी है सूरज पटेल प्रतापगढ़िया के नाम से, उस पर आप संपर्क करिए, फिर आप मिलने आइए। इंस्टाग्राम पर आइए, इंस्टाग्राम छलांग मारिए सीधे। नहीं तो आप आमापुर में आइए, आमापुर में आने के बाद आप पूछ लेंगी जौन वीडियो ना बनावत हैं सूरज, राहुल एक रहन, दोस्त रहन। उन्हीं बताए देइहीं। चाहे जी, आप आमापुर में आने के बाद किसी से पूछ लेंगी, सूरज पटेल जो वीडियो बनाते हैं, उनसे मिलना है, उनके घर का किधर है, तो लोग बता देंगे, आप आसानी से पहुंच जाएंगे। बार कटावे के क्या बताए। हार्दिक पटेल, भाभी जी को दिखाएं भाई, भाभी जी भी कहीं अभी भैया बियाह हुआ ना है, अब जनता ही है। यादव 2.0, तीन आग। नन्हे खान भाई, आपके वीडियो देखकर सऊदी में दिन बहुत मजे से कट जाते हैं। भैया बहुत बहुत धन्यवाद, बस ऐसे मजे से दिन काटत रहा। सौम्या कश्यप भैया, आप वीडियो बहुत अच्छी हो, सपोर्ट। हाँ भैया, आप वीडियो बहुत अच्छी बनाते हो, सपोर्ट। भैया बिट्टी, बहुत बहुत धन्यवाद सौम्या कश्यप जी। घंटा बाजे। हरकेश वर्मा शाहपुर, हम भी प्रतापगढ़ के हैं भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। कैसे आए आप? उम्मीद करते हैं बहुत अच्छा हो। उमेश पाल, रानीपुर चौराहा पे कभी आओ, आओ भाई। भैया बिल्कुल बिल्कुल, रानीपुर चौराहे, रानीपुर काका के रिश्तेदारी है भैया। ये है भैया। दीदी घर आए। उमेश पाल हैं भैया। प्रशांत कुमार भाई, चौहर्जन से कितनी दूर है? चौहर्जन मामा जान सके। हाँ भाई, चौहर्जन भैया है, 25 किलोमीटर है। समोसा खा लेना सब लोग भैया। अजय भैया बिल्कुल समोसा खा ले भैया, आप समोसा ले। हाँ, टमाटर खात हो बिट्टी, खा कि का खाते हैं? का तू खाता टमाटर? टमाटर महंगा ही है बिट्टी, बस तुझे खाली देख के धई ले थी। नहीं, नहीं, खाई तो नहीं, महंगा बहुत ज्यादा है। हरकेश वर्मा साहब प्रतापगढ़ से कहाँ भैया? पट्टी से हैं, पट्टी से। अंगद 888, टाइम आपका बहुत पुराना सब्सक्राइब। हाँ भैया, लेकिन हाँ, ये बहुत पुराना है ना अंगद। चाबी इतनी नहीं करते भैया, सपोर्ट बिल्कुल करते कंप्यूटर की चाबी आई। जितना हो सकता है। लाख हो जाए। यादव 2.0, एडिटिंग कौन करता है? एडिटिंग भैया जान ला, सब एडिटर ही बैठे हैं, चाहे जे कहते हैं, चाहे काका कहते हैं। आधा समय निकल जाए। भैया एडिटर मतलब जेकरे सामने आवत है, कह आवत है ना, ऐसन कोनो बात नहीं है। हरकेश वर्मा शाहपुर, टमाटर की चटनी जरूर देना। हाँ, अच्छा, टमाटर चटनी जरूर मिले, टमाटर चटनी जरूर मिले। कमलेश यादव, यूपी गाजीपुर, भैया नमस्कार, कैसे हैं आप? नमस्कार भैया, गाजीपुर तक वीडियो पहुंचत बा, पहुंचत बा। कोमल यादव गाजीपुर से हैं भैया, यूपी कमलेश यादव, कमलेश यादव। उमेश पाल, सूरज भाई आपको खाना खा लो भोपालपुर से। भैया बहुत बहुत धन्यवाद, अभी खाना नहीं खाएंगे, अब हम लोग आप सब लोगों से कुछ बातचीत करेंगे, उसके बाद खाना पीना खाएंगे। वन डे एग्जाम, चुंगी वाले से एक दिन बात करो यार। अच्छा, चुनी वाले से? नहीं, चुंगी वाले बोला। या चुंगी वाले बोला हो, चुंगी वाले, चुंगी वाले, चुंगी वाले। रुक जा यार, मूड़े का ऑपरेशन भाई। संगीता सिंह, आप लोग आमापुर के हैं तो हम रामापुर के हैं। भैया बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। हम लोग रामापुर देखत ही, देखत ही, देखत ही, रामापुर देखत ही। कमता कश्यप 8848, हम आपके वीडियो के दीवाने हैं सूरज भाई, आपका एक न्यू वीडियो हम मिस नहीं होने देते। भैया बहुत बहुत धन्यवाद भैया, आपकी जो नई वीडियो है वो देखे के बाद नेक्स्ट थोड़ा अलग टाइम में एकदम जान ला मजा आई जाए। एकदम पुराने जमाने की कहानी है, देखबा तो एकदम एकदम मजा आई जाए। यादव 2.0। कैसे हंसत जाते निधि बुद्धि में। मैं सब्सक्राइब करता हूँ, आप 1 किलो टमाटर। अच्छा भैया सब्सक्राइब करे, 1 किलो टमाटर भेजवाई दे भाई साहब, 150-200 रुपये नाइन सही। अंशिका पटेल, आपका वीडियो देख रहा हूँ, गुंडई राज। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। गुंडई राज कुल आमेपुर में शूटिंग ही भई रही है, चाहे जैसी पूछ ले जाब भैया, गुंडा राज जौन शूटिंग कर रहे हैं, घर कहाँ है, बताए देंगे। गुंडा राज। अरे यार, आमापुर खमई यार। उमेश बिंद, उमेश निषाद, जमुहाई से आप लोग भोजन कर लो। भैया भोजन अबे ना करबे उमेश बिंद भैया, भोजन कुछ देर बाद करबे। विकास कश्यप जी, हाय हाय, कैसे हैं भैया आप? कंप्यूटर भी लिखे हैं अंगद जी, प्लीज भाई मेरा फिकरा बधवा दो। भैया सब्सक्राइबर जरूर बढ़े अंगद भैया आपके, बस ऐसे लगातार भी लगातार काम करा भाई, सब बढ़े यार भैया, अंगद भैया, अंगद भाई, भाई सबको चैनल सब्सक्राइब कर यार। भैया अंगद भैया के चैनल सबको सब्सक्राइब करत जा। अंगद के सब्सक्राइब करा, अंगद बन जाए। तगड़ा यूट्यूबर बन जाए। अंशिका पटेल, हमार फोटो काका। बंदाई। रह जा जरा। कौन हो? हाँ? पढ़ा। सूरज भाई, रोज रात को आपको वीडियो देखने, हाँ, का हो? हमारे मुंबई में 200 किलो भाई। भैया, अरे बम्बई में कौनी जगह से ई करा काहे से काका बम्बई में बहुत घूमा है। कहाँ से? प्रशांत जी लिख रहे हैं, सूरज भाई, रोज रात को आपका वीडियो देखे बिना नींद नहीं आता है। भैया यार, बहुत अच्छा यार, रोज तोरे नींद ना आवे बिना वीडियो देखे, जौने हमारा वीडियो देखा दे जी। अंगद भाई लिख रहे हैं, भैया, मैं आपको बहुत पुराना सब्सक्राइबर हूँ, लेकिन आप मुझे सपोर्ट नहीं कर रहे हो। कैसे सपोर्ट करी, बताओ। भैया, बतावा, हम कैसे सपोर्ट करी आप? भैया, सब कुछ आप खात मार केवल हम कह सकते हैं लोगों से कि भैया, अंगद भैया को सब्सक्राइब कर लीजिए, बस इतना कर सकते हैं। अंगद भैया के चैनल सब्सक्राइब को सब जने कर ले जा, ताकि अंगद भैया दोबारा ना कहें। बाकी भैया, मेहनत आपके ऊपर है, जब तक आप मेहनत नहीं करें तो हम लोग कितना भी सपोर्ट करेंगे, कुछ होने वाला नहीं है। जब तक पब्लिक आपको नहीं पसंद करेगी, आपके कुल मिला के भैया, आप जब तक मेहनत न करबो, तब तक कुछ होए वाला ना है, जानता है। यादव जी लिख रहे हैं, कुर्सी गरम करता है। अरे राम रे। कमता कश्यप 8848, लव you all team को। भैया, लव you to, पूरी टीम की तरफ से कह दें कि रिकेश वर्मा ले। साहब, कुर्ता से भाई, हाँ? कुरला से भाई। अच्छा, कुरला से भाई। का कहता भैया? राजा कुरला। शाहिद अंसारी, यार राजा, किथंग मुँह भेजे या भैया? शाहिद अंसारी किथंग मुँह भेजे हैं? राइडर 99 भाई, पट्टी में मेरा दुकान है, कृष्णा स्वीट के ऊपर, कमल इलेक्ट्रॉनिक। अरे भैया, ये कृष्णा स्वीट के ऊपर आओ जरूर एक दिन। कितना दुकान है भैया, बतावा था, इलेक्ट्रॉनिक खाए पीए वाला होत, का, कमल इलेक्ट्रॉनिक। अंगद भाई, भाई जब का न्यू वीडियो आ रहा है उसी कमेंट बॉक्स में प्लीज भाई कर लेना। जब भैया बिल्कुल, बिल्कुल, जब नई वीडियो हम अपलोड करब तो आपके चैनल लिंक कमेंट बॉक्स में डाल दे भाई। भैया रे, आप सब सब्सक्राइब कर लीजिए अंगद भैया के, अंगद भाई 888 के। आदर्श यादव हाय, अंशिका पटेल, निरहू चाचा बेटे हैं, यहाँ निरहू चच्चा या बाटे न। निरहू चच्चा तेरे को अंशिका बेटी पूछे थे। ये बढ़िया, ये। बेटी नमस्ते। अमन एडिट्स स्टेटस 39, हेलो, हेलो भैया, कैसे? सोनू कुमार, हाय सूरज भाई, एकदम मस्त भैया, आप कैसे हैं? ये या देखा यादव एकर घर 2.0। फूके हैं सर जी। भाई, पीछे के दो कहाँ से कटिंग करते हैं? पीछे के दो कहाँ से कटिंग करते हैं भाई, समझ नहीं आया, फेंका लिखा, खूब ढेर घसे या मुँह से दे। सब नाच दे भाई, सब नाच दे। अरे भाई रे। यादव 2.0, कमेंट पढ़ो, कमेंट पढ़ रहे हैं भाई अंगद भाई, सूरज भैया, शुक्रिया। हाँ भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया, जान लगी आप सब लगातार काम करा, अबकी बार जो वीडियो है, तार वीडियो डाल देबे कमेंट बॉक्स में। नन्हे खान, यार सूरज भाई, सऊदी के टॉपिक पे एक वीडियो बनाओ प्लीज। भैया बिल्कुल बनाएंगे, आपने रिक्वेस्ट की है तो हम वीडियो जरूर बनाएंगे। सऊदी का वीडियो बनती है। सऊदी की वीडियो बनती। अच्छा, वो बताओ कैसे सब बोलत हैं, इब्बी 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 करते हैं ना। बनती, बनती। आदर्श यादव, हाय भाई, बड़ा बड़ा छींका था। नाही, खाना ना खाब। हैकर। खाना ना खाबे। का हो, करी का नेटा यार? आप तो आप नहीं ना भैया। नेटा करी का? अरे यार, हाँ? नेट दरज के। काहे से शूटिंग आज रात में शूटिंग है। चाहे जे दा, जेकर नेट चला हो, नहीं दे। क्या है? चला जा, चला जा, भाई, चला जा। दरज के नेट दे। का, अम्मा का कहा है? कोनो दिक्कत है क्या? भैया, थोड़ा वो हो रहा है, नेटवर्किंग प्रॉब्लम। एक मिनट, एक मिनट, ऐसे आप सब ठीक है। तो फिर लगा देंगे। फिर, बदमाशी फिर नहीं करनी। उनसे चालू हो। हेलो। चालू हो जाए। हाँ। यहीं। अंदर हो। कंप्यूटर में बैठे हैं। हाँ, का भाई? हाँ, नहीं, क्या हाल है भाई? सर जी? नहीं तो भाई। हाँ? भाई आवत है। कटहा जाएंगे। हाँ? कहाँ चला, ये शूटिंग कर रहा है, एक छिनियारी बंद कर रहा है। आधा घंटा वही बहुत है। हाँ, ठीक।